ए भैया, ते ही आओ बच्चा हमार, नहीं कुचल जइहो। हाँ, रस्ता में नहीं चला जात है, मोटरसाइकिल वाले, गाड़ी वाले नहीं रस्ता में कुचल जइहो। ही आओ, हाँ, चले आओ, हाँ, आओ, बढ़िया अब्बा मस्का खवाई से, हाँ, दही मत ले, आज घिउ खराई, और बढ़िया, हाँ, रोटी में लगा दे, मुन्ना हमार काट काट खाई, हाँ। कुछो नहीं, दियब तोहका काहे ना दही दियब? हमरे यहाँ से कब नहीं लेके गई, लोटा लोटा दही दिया ना ले गई है। अस काहे लागे तू जैसे दियब ही ना करबे। बैठो, और कलिहा वाली बतिया याद है वो बहिनी? हाँ, हम भगवान रोजी ना करें, मेरे जागरण देखे जाए। अतरा खुशी खुशी निकरेन। तू नाई गयू, बहुत नीक किहू, नीक किहू, बहुत नीक किहू नाई गयू। हाँ, अरे, वह बतिया जौन पूछत ही, कलिहा वाली। तो सुन लियो, कलिहा समोखन के मेहरारू और उनके पतुआ चैतराम दुल्हन और हमरे यहाँ देवरानी, हाँ, खेलावन मेहरारू, सभे सोचा का कि चलो जागरण देखे आवा जाए। तैयारी बनी, खाए पी के सभे रात का 8 बजे तैयारी भई, उधर छुन्न मुन्न होए लाग, बाजे लाग डीजे, तो इधर निकरा गा। अब जब चलेन हियाँ से, तो साथे वह चैतराम दुल्हन कहिन, "हम लड़िकवा आपन ले जाबे, हियाँ अकेले छोड़बे नहीं तो रोई।" तो हम कहा, "चलो।" अब लेके गई। अब सबे हुआँ गवा गा तो ये कहा किहिन कि रस्ता में हियाँ साल कमरा सब लेके चली समोखन महतारी। और काहे ना लेके चले, ऐसे ही जड़वा होए लाग है। हाँ, जड़वा होए लाग है, हमरे से हिलावन लाग जाती रतिया का, लेकिन हम कुछ लेके नहीं चले। अब कौनो बेर हियाँ सबे पहुँचा गवा गा तो हुआँ देखा गा कि ऐसे हरियर हरियर दरी बिछाई रहा है, और दरी बिछाई रहा है तो वही सबे गवा गा बैठा गा। और इधर रसरी बांधी रहे बीच में, एक तरफ मर्दे और लड़के बैठे रहे, बुढ़वे बैठे रहे, एक तरफ मेहरुए सब बैठी रहे। अब बैठा गा और जागरण शुरू भवा, भजन वजन गावे लगे। कुछ देर बाद बहिनी, हाँ, भजनिया शुरू उधर किहिन, इधर कुछ हमका गंध मारिस, जनते हो। अब गंधाए लाग, गंधाए लाग तो सबे खुसुर फुसुर करे लाग, "क्या है, क्या है, क्या है, क्या है?" है सबे सोचे, हाँ, हमहू ताके लगे सबे। मेहरुए हमहू ताके, तो हमका, "हमका ना ताको, आपन आपन देखो, आपन आपन ताको निहारो।" और चैतराम दुल्हिन मट्ठूसस बैठी रहा। तो कुछ देर बाद तो उल्टी होए वाला लागे लग। हाँ, हमरे तो उल्टी न होइ जात। तब तक हम कहा, हमरे मुँह से निकरी न गा। हम कहते हैं, "लड़कवा के अपने चेक कर लियो।" हाँ, करा बरा के आयु रहा, वैसे ले आयु रहा। अब बहिनी तुसे बताई था, जैसे वे लड़कवा के चड्ढिया उठाइन है, अरे दादा रे, राम, राम, राम। हम कहा, "लेके भागो, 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 लेके भागो, यही लागे भागो, लेके भागो, जाओ, साफ सुथरा कइ लो तब आयो।" दादा बेधरम कइ दी, ये जागरण में आई गई। हाँ, हैया पकड़े तू को। कौने मेरे लेके हुआं से गई। समोखन के दुल्हन रिसियानी जरूर, क्योंकि पतुआ है उनके, हम कह दिए तो चिटिक तो लागे हुई, लेकिन उनके चिटिक के डराने कही मुँह पिए नहीं हो रहा हमार नाव धर्मपाल बिटिया हुई। अब ये साफ सुथरा कह के हुआं से आई, आई तब ये फिर बैठी। अब ये बैठी उठी, हम सबे देखे लागे न, राधा कृष्ण के अतना बढ़िया झांकी, बहुत बढ़िया कलाकार आए रहा, सब पता नहीं दूर से आए रहा। अब वो सब राधा कृष्ण के झांकी होए लाग, वो बाजे लाग डीजे, और बढ़िया गाना भजन बाजे, वो सबे डांस करे। वही के बिच्चा में राम हो, वही बिच्चा में समोखन दुल्हन उठी लागी नाचे। गमागम कूदे लागे, धा बैठका पकड़िया, कूदी रहे, मार कूदी रहे, मार कूदी रहे, मार कूदी रहे। और कूदते ही कूदत बहिनी गिरी धड़ाम से, गिरी घमाक से। तो जब गिरी तो हमका कहा, "बाबा, समोखन दुल्हन काहे गिर पड़ी?" कहिन, "ओ जीजी, हमरे बीछी छेद है।" आय राम रे राम। और बीछी छेदी बैठकवे उनके, अब पता नहीं कहाँ से, हम तो लागत है महारानी नहीं आए, यक्को लोटा का बोझल नहीं चढ़ावत रही। हाँ, भोगी गई। अब ये गिरी, अब ये कहिन कि बेहोश होइ गई। अब छटपटाए लागेन हम तुरंत सबका गोहरावा, मालिक का गोहरावा, मालिक नाई रहे, गाँव लड़के सबे रहे, उनका गोहरावा, महेंद्र भैया गोहरावा, हम कहा, "भैया लेके आओ गाड़ी वाड़ी, दौड़ो, लेके जाओ, इनके कोनो सुई इंजेक्शन लगवाओ जाए, इनके महारानी नोच लिहिन।" हैं, मन साफ ना रही तो सभे नोच लेई, कुकुर नोचिहैं, बिलार नोचिहैं। अब कौनो मेर सभे इकट्ठा भए, पवन भैया आए, और देवी मुंशी भैया के उनके गाड़ी आई, और सभे मिलके और इनका लाद फांद के लेके गए बालपुर। बालपुर अस्पताल में लेके गए शारदा पांड़े के, हम कहा लेके जाओ इनका दिखाओ जाए। अब जागरण में मन नाई लाग, अब हुआं से कौनो मेर निकरियन, हम कहा कि अब जिउ लागत नाहीं है, समोखन के महतारी की हाल होइगा, चलो नहीं तो कहूँ हमरो सबके रेंगत रांगत आवे। लेकिन हम ये में नाहीं हन, महारानी हमका न नोच खइहैं, बहुत धर्मी है। अब हुआँ से कौनो मेर रस्तम चलेन। समोखन दुलहिन उधर चली गई रहा, चैतराम के मेहरारू, उनके लड़िका, हमरे देवरानी, वह खेलावन दुलहिन, और हम चलेन। अब चलेन, अब रस्तम कुकुर दौड़ाए लिहिस, रस्तम कुकुर दौड़ाए लिहिस। हाँ, तू सुनो, रस्तम कुकुर दौड़ाए लिहिस तो धई खाइस, नोच डारिस। अब इनका लिहिस नोच, अब दादा का करी, काटो तो खून नहीं। ओ हमार बहिनी, भगवान न करे ई रोजी कोई खुए। कुकुर दौड़ाइस अतरा नोच लइगा, गोड़वा म अतरा नोच लइगा। हाँ, नोच लइगा। अब हमरे बर्दाश्त नहीं भा, मालिक का घोरवावा, हम कहा मालिक लादो इनका और ले जाओ आर्यन पांडे खे, आर्यन पांडे खे इनका भर्ती कराओ, तुरंत भर्ती कराओ, फोन करो, तोहार उनके परिचय है, फोन करियो, तैसे अब इमरजेंसी में भर्ती की जाएगी। वो बेचारे फोन मिलाइन और फोन मिलाए के जब वहाँ भर्ती करे खातिर कह दीन कि आवत है, हमारे एक केस है, हमारे गाँव का है, तब उनका सबक लाद लेके उधर गए। अब बचा के यह हाल, वह उधर बीछी छेदिस, उनके उधर कुकुर नोचिस। अब बचन के हमरे देवरानी खेलावन दुलहिन और हम और उनके चैतराम के लड़िका। अब ऐसे आगे बढ़ा गा तो एक मरी काटा, ऊ नास काटा, ओका हैया खाए, दयू पकड़े, भगवती उठाए ले जाए। ऊ रस्ता में साइकिल लिए आवत रहा, बीड़ी पीते आवत रहा, बीड़ी सुलगाए रहे, धुकुर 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 पीते आवे। हम कहा, हैया पकड़े एकरे मुँह मा, हाँ, एकरे मुँह मा अतरा किरवा परे कि डॉक्टर निकारत शरमाए। वैसे हम कहा, "है भाई, यही रस्ता में साँड़ खड़ा है, तो हाँक दियो।" ऊ मरी काटा सीधा ही चला गा, ऊ हाँकिस नाहीं। अब जाई तो वही पार कौन मर जाई, बिचवा में भोलेनाथ के सवारी खड़े रहे। अब जीव काँपे हमार, डर के मारे। हट हट करें तो और खसकी आवा, ऊ किनारे रहा और बिच्चम ठाड़ भा। हम कहा, अब का करी, अब तो रस्ता बंद भवा। लेकिन चैतराम दुलहिन कहा, बड़ी बादाराना, बड़ी बादाराना, हाँ, सुल्तानपुर है तो, सुल्तानपुर वाले जल्दी हार नाहीं मानत। हाँ, और खासकर मेहरुआ बिटिया बिल्कुल नहीं हार मानती, बड़ी हिम्मती होती। हिम्मत किहिस ऊ, कही, "चाची डराओ ना, चलो हम आगे आगे चलित है।" अब आगे आगे अत्ता बड़ी छुटकुनी उठाइस, हट हट किहिस कौनो मेर, अब ऊ खिया दिलिस। ऊ खिया दिलिस, लेकिन हिम्मत किहिस, हमहू का अपनों का बचाए लेके चली आई। तो हम भगवान से मनाई थे, हमका जो हमरे घर मा पतुआ आवे तो सुल्तानपुर से आवे। सुल्तानपुर के पतुआ आवत ही बड़ी हिम्मती होते, कौनो मेर बचाए लेके हमका आई। अब घरे पहुँचन है, जब तहदिले से महारानी के माथ नवावा दुआरे पर से, और बुढ़ऊ कहा, "मच्छरदानी लगाई लो, तू सोऊ, और हमहू जाई थे पल्ला बंद करके अब आराम करबे।" और जैसे पल्ला बंद करे लागेन है हम, अरे दादा पूछो ना, तैसे गाँव मोहल्ला बा चोर, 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 चोर। मालिक का देखा, बहुत अगुवार बहुत जल्दी हैं, टार्च तीन सली राखे हैं, तुरंते दौड़त हैं। वह लेके अपन टार्च वार्च दौड़े, हम कहा, "बुढ़ऊ, गयो?" वो, "अरे मालिक, तू का हैया खाए?" "हाँ, गयो तू। हाय दादा, रस्तम को भेटाए जाए, कोनो लिहे हुए दाग दुख दिए तब।" डर के मारे हमार ऊपर नीचे होए लागत है, ब्लड प्रेशर हाई होए लागत है। देखेन वो गायब। अब पल्ला बंद करेन, वो डर के मारे हम हालत काँपे हमार। अब हम का करी अगर ये घर मा? हाँ, लेकिन तुरंते फिर दिमाग लगावा, हमहू वही नहीं होरन, तुरंते तुहका सबका ताके लगे। अब तुहिन सबका ताकित है, अब तू सबे आऊ और हमार रात भर हम अकेले रहबे, अपने चाची के मुँह हाथ हो, तो आऊ बुढ़ऊ जब तक लौटे ना, तब तक तू सबे आऊ हमरे हैं, हियों दुआरे पे जागरण हुए हमरे, कोनो हुए जागरण नहीं होत है। जहाँ रहो सबे चार जने बैठो, जहाँ भजन कीर्तन होए लागे वहाँ जागरण, तो सबे आऊ और जागरण करो, जागरण का संपन्न कराऊ। और सुनो, निहोरन चाची की याद रखियो, हमरे चैनल के जानते हो, नाम है उन्नति फिल्म हाउस, हैं? तो सब्सक्राइब कीन करो बच्चा हमार। और एक चीज और कहबे कि नवरात्रि दशहरा के तुका लख लख बधाई सबका। और एक चीज और की हो, दशहरा मा जायो, खूब खायो पियो, खूब टिकिया खायो, चाट खायो, गोलगप्पा खायो, लेकिन कोई कोई झगड़ा ना करो, मिलके जायो, मिलके आयो, प्रेम से रहो। और मूर्ति विसर्जन मा हम सुनी ना कि कोई कोई रेतू करो, बिल्कुल ना करो। प्रेम से मूर्ति विसर्जन करो, माता रानी का विदा कियो, अगले साल फिर आवे का उनसे निवेदन कियो। हाँ, नहीं तो हमार नकुना ना कटाओ बच्चा, तू का सबका बहुत मुहाइत है। और अपने निहोरन चाची का जो मुहात होयो, तो चैनल का हमरे लाइक कीन करो, सब्सक्राइब कीन करो। जाइत है, नमस्ते।